रोटी खावा, आज ज्यादा तो नहीं खावा है रोटी, नहीं तो 10 रोटी खात रहे। आज बड़ी चिंता से गैस बन गया पाइन के। झिंगुरवा के कोनो टेंशने नहीं है, झिंगुरवा एकदम फुरफुट सोवे में लाग है। और एक मैं हूँ, एकदम हमार हार्ट फेल हो जात है, एकदम बीपी लो हो जात है, हमारे नींदे नहीं आवत। ओ, अरे अम्मा, काहे बैठी हो अम्मा? सो जा। जब घर में नीला ड्रम रखा होए तो नींद आई? एकदम कपारे पे काल मंडरात बा और नींद कैसे आई? तू सोवा। बतावा, पर हमरे लइका के कहाँ ई समझ में आई? अब कहा तो कही अम्मा हमरे यस कहत ही हमरे दुलही के। अब का करो बहिनी, कहो नहीं सकत। अम्मा, सो जा। हाँ, हाँ, सोई जाओ, हमहू सोई जाइयो। का करूँ, देख के आऊँ का कि का करत हूँ? एक काम करत हूँ, जात हई राते में उठा के ड्रम कहीं फेंक आई हूँ, ना रही बांस ना बाजी बांसुरी। हाँ, ये ठीक रही, ना तो हमें खटके लाग रही। आ दहिजरी फिर मंगवा ली है तो, हाँ, तो फिर फेंक आइयो, का करी? ये बेरी पानी जस पैसा बह रही है, हाँ, का करी? पैसा बहुत आई, जान रही तो पैसा बहुत आई। हाँ, ये ठीक रही। ई लइकवो सोवे में लाग है, उहो सोवे में लाग है। पहले जाई देखी, का जाने जागत हुए। आज सोवत हुई तो काम बन जाई। अरे भगवान, उ तो कहो हम न्यूज देख लियो, नहीं तो हमार झिंगुरवा अबली ड्राम में देखात दादा। हम वह खेती फटफटाती दादा, और बाद में हमहू का निपटाई देत। अब तक ड्रम में जाम पड़ा होत। यही नाते कहा थिन दुनियादारी के खबर लेक चाही, थोर बहुत न्यूज देखक चाही। चले देखे का करतिया। केहू देखाए ना रहा, लागत है भीतर जाके सोई गई। देख लू केहू आए ना जाए, नहीं तो जान जाई तो एकर प्लान दूसर हो जाई। नाई है, कौनो नाई है। देख हैं, दू ठू ड्रम मंगवाए हैं। छोटका झिंगुरवा खातिर होई, बड़का मोरे खातिर होई। इतना बड़ा ड्रम, ए ड्रम में काहे कहत ही कुंटल भर के भरक है? इतनी बेवकूफ थोड़ी हैं हम। ए ड्रम में काहे कहत ही कुंटल भर के भरक है? इतनी बेवकूफ थोड़ी हैं हम। हम समझ गई कुंटल भर की केकर बात करती। ये दोनों ड्रम तो एक साथे जाई ना। ऐसा करूं कि पहले बड़कना फेंक आऊं, जौन हमरे खातिर धरे रही दहिजरी। गरहू है, जाओ तनी अंधेरे में फेंक के आऊं। जय बजरंग बली। लेकिन बहिनी, अंधेरे में डर लागत है, लेकिन जान है तो जहान है। फिर राम का नाम लो, फेंक दियो। जय श्री राम। अरे भगवान, देखूं दूसर को लेके आऊं। चलो दूसर को ले आयो। चला अब मोके तसल्ली के नींद आई। जात हई पाँव पसार के सोई हूँ। जाए हेरे ये नीला ड्रम। चला जल्दी से सो जाऊं, काल सवेरे से नवरात्रि शुरू हो रही है, उहू के पूजा करे के बा। अब जल्दी उठे के पड़ी मोके। जय हो भगवान, जय हो देवी मैया की। मुझे और सोने की इच्छा न होती, नीला ड्रम जो होता, नीला ड्रम जो होता। नीला ड्रम गया तो मन को चैन आया, मन का भरम था जो वो भाग गया। बहुरिया के मोरे प्लान सक्सेस होता, अगर फोन न होता, अगर फोन न होता। चला अब सो जाऊं। तू यार भाई, सुबेरे सुबेरे नींद में एकदम मुना देथ्या और सुबेरे ना उठ पौत्या, ससुर ने नींदे खराब कर दी। अरे यार, ससुर ने जैसे आँखें खुलत है तैसे प्रेशर बन जात है। अब का हम चाहत हैं कि तुरते भागी, लेकिन भगही के पड़त है। अरे तो रोक लेवा करो ससुर प्रेशर के। तू हो चक्का, जल्दी जल्दी आओ। अरे ए कलुआ, जल्दी आओ, जल्दी आओ। अब का होई गे? ई देख, ड्रम देख। ड्रम का देखूं? ससुर ने कबो ड्रम नहीं देखो का? ई मेर कहत हो। मतलब ई हम कहत हो कि लागत है मोरे घर का ड्रम है। तोहके तो अपने घर के देखाई, तू का जानो केकरे घर के है, केकरे घर के नहीं है। तोहके ओमे कोनो पहचान है का? अरे पहचान नहीं है, पर ये छोट एक बड़ा ड्रम पड़ा रहा और यूं एक छोट एक बड़ा ड्रम पड़ा है। लागत है कोनो चोराए लावा। का रे कलुआ? अरे यार, चोरा के लइ जात तो घरे लइ जात, हेने काहे फेंकी? उहे तो हमहू नहीं समझ में आए। एक काम कर, है लोटिया पकड़ और पहले हम ड्रम घर में ले जाए धइ के आई। तू ससुरी हगे आए रहा कि ड्रम पहुँचावे आए रहा? अरे ससुरी, ड्रम पहुँचाए बहुत जरूरी है, नहीं तो तोरे भौजी के आँखें खुली, आँखें खुलिस और देखिस ड्रम नहीं है तो पूरा घर उठा के फेंक दी। यही से ओसे पहले ड्रम पहुँचाए दी मैं। तुम ससुर मेहरिया से ऐसे डराते रहो जिंदगी भर। अब कलुआ यही लायक बचा है कि तोहार लोटिया, हगे वाला लोटिया पकड़े। अरे हगही कहाँ है, अबही कहाँ गए हूँ मैं? अरे ससुर, काल तो गए होइयो और धोए होइयो कि वैसे धर दे होइयो? धोवे के कौन जरूरी है ससुर के, जब रोजे वही में जाए के है। हाँ तो वह तो कहत हूँ मैं, तुमके जानत है ससुर ने, तू कितना दलिद्दर है हो। आपन गांड धोते ना होइयो, लोटिया का धोइयो? चल अच्छा, लोटिया पकड़, अब ज्यादा ज्ञान न पेल। देखा, अब ससुर ने जौने उम्मीद में दुल्हन के हाथ पकड़े चाही, हगही लोटिया पकड़े पड़ रहा है। अब का मुँह ताकत है, जा। हम यह देखत हैं ससुर ने घूम फिर के बियहे में बात जात है का? तुम का जानो वो दुख, तोहरो ना आवत तब जनते हो। ले अच्छा समसे पकड़, गिराए मत, नहीं तो हमें पत्ते में पोछे के पड़े। छोड़ा ना गिरी। अरे ससुर के बहुत गढ़ू है, टरकत नहीं, कौनो पहलवाने आदमी रहा होई एके फेंके वाला। सबके बस का नहीं है, कौनो पहलवाने आदमी रहा होई एके फेंके वाला। ए कलुआ, यहीं रुके, हम फेंक के आयो। जा, कलुआ ठाढ़े है, और का करी कलुआ? जय हो देवी मैया की। अरे दादा, ई ड्रम तो जैसे के तैसे धरी है। मैं तो रात के फेंक के आए रही हूँ, अपने आप कैसे चले आए? अबहिन तो छिपकलिया ओनरी है। गोहार लागो छिपकलिया, काला जादू डालत है, अबहिन सोई है। सही किहे हो कि झूठे किहे हो, छुई के देखी। अरे ई तो सही किहे हो। हे भगवान, अब का करूँ मैं? अब तुम ही हमरे लइके के रक्षा किहो। नवरात्रि शुरू होई गए, जाथे पूजा पाठ करे। देवी जी, आज तोहार व्रत रखियो, अब हमार रक्षा करियो, हमरे लइको के रक्षा करियो। पर पहले मोर, काहे से पहले मोय मर गयो तो बुद्धि कौन लगाई? मोर लइका है घोंघ, जात हो देवी जी के शरण में जाई, तबे मोर रक्षा होई पाई। अरे भगवान, नीला ड्रम, एस मुसीबत फाट परी है कि काव बताई। जय अम्बे माता, जय गौरी माता, नीले ड्रम से मैया जी घबराता। जय अम्बे माता, रक्षा करो माता, रक्षा करो माता। हे भगवान, हमरे बहुरिया के बुद्धि देव। वो अपने घर के ही मारे के फिरत ही, कैसे कैसे कई के हम बचावे के प्रयास करत हन। पर मैया, हम कब तक उपाय करहूँ? अब आपे कुछ उपाय करिहीं। आयो दादा, आज सूरज कहाँ से निकल आवा? आज अम्मा मंदिर में? वहाँ मोके पहले तो आज खोइए। अम्मा आ गई, ऐसे निक से बोलही पड़ी, नाहीं तो एके शक हो जाई, तो फिर से दूसरे बुद्धि लगाई। अरे अम्मा, तू कब से नवरात्रि के पूजा करे लागू? काल करे सो आज करे, आज करे सो अब। एक नाते हम आज से पूजा शुरू कर दिहन। अम्मा, तू नई लाइन पढ़ी हुआ कि यह लाइन पढ़ी हुआ? ये तो बहुत पुरान हो गई है। यह समझ लो दुल्हन, मैं सोचूं तू पूजियो, तोके पुण्य मिली, मोके तो मिली ना। तो कुल पुण्य तू ही कहाँ तक ले हो? हम सोचे हमहू कुछ ले लूँ। हाँ अम्मा, नीक कर रही हो। लेकिन तू जौन करते हो, नीक नाई करते हो। हम का कियो अम्मा? हम का कहूँ अब? काहे, बतावा अम्मा। आए ऐसे पूछ ही लूँ का कि नीला ड्रम काहे मंगवावा है? सही बात बताई ना, देखें अब का कही अब। दुल्हन, तुमसे एक बात पूछिया रहो। हाँ, पूछो। मंदिर में खड़ी हो, झूठ ना बोली हो। अरे मम्मा, हम काहे झूठ बोलियो? पूछा। सही में पूछ लूँ? हाँ, हाँ, पूछा। पक्का पूछ लूँ? अरे पता नहीं, हमार सास ऐसे बार बार कहत ही, पता नहीं जैसे कौन रहस्य पूछा चाहत ही। अरे यस कौन बात है अम्मा कि जौन तुम्हें बार बार कहे पड़ रहा है इतना? अरे तोरा खातिर नहीं है, पर हमरा खातिर तो हइये है। बताओ, पूछूं? हाँ, पूछा अम्मा। उई नीले ड्रम। अरे अम्मा, का आए?